का करी, बैठे बैठे बोर होइ गएन, केउ अउतो नाई बा, ना ललके आवत ही, ना दखिनहिया आवत ही कि दुइ चार जोक बतुआई बैठ के। एक तो सबेरे काम खतम होइ जात है, इम जीव कचाई जात है बैठे बैठे। कौनो अइबे नाई करती, बस भले आवत रही, अब कौनो देखाई ना पड़ती। अब अइबो करिहें तो खाली मतलब रही तबे अइहें, अब कुछ माँगे क होई तब आई जइहें, वैसे नाई कहिहें अच्छा चली देखी का करत ही बड़की जिज्जी। दोनों दोनों मतलबी ही, कौनो नाई सोचती कि चली तनी दुइ चार जोक बतुआई, टाइम ये पास होई, यस कुल मतलबी ही कि का बताई। झूठे इन्हन के आपन सहेली बनाए लेन, लागत है दूसर सहेली हेरे परी का। इन्हन नाई अब सोचती कि चली बड़की जिज्जी लगे बैठी दुइ चार जोक बतुआई, टाइम पास होए। केउ नाई आवत तब चली बहिनी घरहिन, तनी भर ओठंगी, वैसे इतना घाम बा कहाँ जाई, जाई तो तनी भर सूतब, केउ जनी अइहें तो देखा जाई, बोलबो नाई करब अइहें तो अब। अरे हे बड़की जिज्जी, घर में ना जा, रुक जाओ, हम आई गएन। आई गई, आई गई भतार काटो, हम बोलबे ना करब, जात हई। आओ वहीं हम जात बाटी, हमें नाई तो लोग के से काम बाटे, हमें बहुत काम बा, हम जात हई काम करे। अरे बड़की जिज्जी रुको तो सही, बहुत जरूरी बात करे के तुमसे। अरे बड़की जिज्जी घर में ना जाओ, काम धंधा बाद में करी, रुक जाओ, पहले हमें आवे दियो, बहुत जरूरी बात बतावे के हमार बड़की जिज्जी, रुकी रहो तनी भर, जाओ ना। जरूरी बात? कौन जरूरी बात बा? अच्छा आओ, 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 यहीं बाटी खड़ी बाटी, नाई जाब, आओ। कौन जरूरी बात बा हो दखिनाही? हम तो कहेन तो लोग अइबे नाई करती, बहुत जोर गुस्सा लाग रहा, जात रहेन तनी भर सूते। आवतिउ नाई तोहरे दोनों जनी कि चली बड़की जिज्जी लगे तनी बैठब, टाइम पास होई, यस तोहरे लोग मतलबी होई गा हयू। अब कौन काम बा? कमवे से आए होबू, हम जान के नाई, तू नाई देखाई पड़तिउ, और न ललकिए देखाई पड़े तोहरे, दोनों जनी यस मतलबी होई जाबू, हम कब्बो सोचे नाई रहेन। अरे नाई हमार बड़की जिज्जी, काम रहा, जनते ऐसे ही कमवा बहुत रहत है, और सब जन यहाँ आई हमरे घरा, यहाँ ते खवाए पिए में बड़ा टाइम लग जात है बड़की जिज्जी, भुलान नाई है। और बड़की जिज्जी हो, तुम्हें एक ठो बात बताए के रहा कि तू है काव बताई, तू सुन के एकदम खुश हो जाबू अब्बे। सही कौन बात हो दखिनाही, जल्दी बताओ तो, अब हमरे रहाई से नाई हो बहिनी, जल्दी बताओ। अरे बड़की जिज्जी नाई जनतिउ, गए रहन खेते आज देखे न ललकी पड़म यस कटहर, यस कटहर बड़की जिज्जी लसा बा धई के कि काव बताई। अब बड़की जिज्जी हमन के पेड़म तो फरलबे नाई करा अबकी, और ओकरे पेड़म यतना कटहर, यतना कटहर बड़की जिज्जी कि आँख ही नाई काम करत बाय। हमार तो एकदम चौन्हियाई अँखिए देख के बड़की जिज्जी, लेकिन उ ललकी ई कहियो बताइस नाई बड़की जिज्जी, यतनी चुप्पी बा उ। और तू हमें कहती है, देखी वो देखाए नाई पड़ती कि यस न हो के ठू मांग ले बड़की जिज्जी। और काव कहती, चलबू तू रे? बक, सही दखिनाही, जाओ भली वो पहिले काहे नाई बताई, और चलब काहे नाई, सत्यार बैठी है, तो चलब लई आई दुई ठू, दुई चार दिन के सब्जिए हुई जाई। हमें कोफ्ता खाए बड़ा मन कहत रहा, चलो तूर लाई एक ठू, सही बतिया बाय। लेकिन ललकी बताइस नाई आए, बताओ, हमहू का नाई बताइस, जो कि हमारे इतनी पक्की सहेली हो, यस चुप्पी ही, ई नाई सोचत ही कि बड़की जिज्जी ऐसा ही दुबरान जाती, भतार काटी, बड़ी चुप्पी बा, बड़ी चुप्पी बा, बताए नाई सकत। और चलो सही तूरी लाई दुई चार ठू सब्जिए के, दुई चार दिन घुसक जाई, वैसे ही इतना दिक्कत है पैसा कौड़ी के। आ चली हो दखिनाही तू लई, का करिहे वे? अरे हमार बड़की जिज्जी, वन्ने यस तस के ना समझो, हमार बड़की जिज्जी वे बड़ी कलाकार ही बड़की जिज्जी हो। जितनी कलाकार वे ही उतना गांव भर में केउ नाई बा। और सही बतिया बा, चलो तूरी लाई, अभी नु हइयो नाई बाटी, घर ही खाना पानी बनाए में बाजी बा, तब तक चली हमरे दुई चार ठो तूरी के निपट आओ जाई लइके बड़की जिज्जी। हाँ, हाँ हो दखिनाही, चलो देर ना करो, अबिन खानवे पानी में बाजी होई, सही बतिया बा। वहू घरे नात बा, देश के आए बाटे, छुट्टी चलत बा लड़कन के। आ चलो सही जल्दी से तूरी लावा जाए, अबिन उ देख ना पाई, अबिन वही में बाजी बा, अपन कमई निपटावा। आ चली जल्दी से, देर ना करो। हाँ, हाँ, हमार बड़की जिज्जी, चलो देर ना करो, सही बतिया बा। अरे मोरे बप्पा रे बप्पा, यतना कुली कटहर रे दखिनाही, हमरे तो यकीने नाई होत है दादा, यतना कटहर अबकी ललकी के पेड़वा में फरी गे, लेकिन यक्को दिहिस नाई। मने एतना कुल का करी, सरी घुली जाई ना, एक आध ठो दे दी, हमरे लोग बनाए ना खाई ले। यतनी कंजूसी बा कि काव बताई अब हम। तब का बड़की जिज्जी, हम ऐसे कहत रहे, देख लिए एतना कुल फरा बा, लेकिन एको दिही नाई बे, तनी कंजूस वे हैं। और हमें बड़की जिज्जी हम अगोरते ही, कहूँ हमें मिले तब उन्हें बताई, हमरे खिया जवन चीज हुआ था बड़की जिज्जी, तूर तूर लई जात ही, लेकिन आपन नाई देती बड़की जिज्जी, यतनी चुप्पी और यतनी वे कंजूस हैं कि हम का बताई, मिले कहियो वे, ऐसा न फटकारब न बड़की जिज्जी कि वे कहियो मांगे लायक नाई रह जाई, इतना जाने रही। ई बात तो तू सही कहा थी दखिनाही, जब तक उन्हें फटकार नाई जाई तब तक वो सुधरिए नाई। मने बताओ, हमन के चाहे जवन चीज हो तो मांग लिए थी नाई, हमन दे दी थे, खाई लिए थी, लेकिन वह हमरे लोग के नाई सोचती हो। यतनी कंजूस सही उबाय हो दखिनाही। और काव कहा थी, चलो एक ठो तूर के लेके चला जाए, काव कैली हैं। और बहिन अउतो नाई, जल्दी सूल लिया जाए, नाई बहिनी आई जाई तो एको करम छोड़ी नाई, इतनी वैसन मेहरारू बाय। और जनती नाई पूरे गाँव में बाँट धारे कि एक ठो लाए रही, एक ठो लाए रही। ई नाई सोची कि एक ठो लाए रही तो जाए दो, खाए पी लिए दो, कहाँ जाए, खाए वाला चीज हो खाए ले, लेकिन पूरे गाँव भर में जब तक बाँटी नाई तब तक रे कल नाई रही कि हमारे ठो तूर के लाए रही मोटका जिज्जी दखिनाही। ओकरे आवे से पहले तूर के लेके जल्दी भाग चलो। हाँ, हाँ, हमार बड़की जिज्जी, उनके आवे से पहिले एक ठो सही बतिया बा, लइके भाग चलो। और कौन जरूरी बा उन्हें बतावे के और देखावे के, आए ना पावे तबे तूर के लेके भाग चलो। हमार बड़की जिज्जी, सही बतिया बा, ना एक्को करम छोड़ी नाई भतार काटी ललकी। हाँ, हाँ, चलो एक ठो तूर लियो। और नजदीक में बाय बड़की जिज्जी, तू एक ठो तूर ले हरियन से, एक ठो हम हरियन से तूर ली, चढ़े के तो बाय नहीं, देखा थी जमीनिया में सटा बाय, ला एक ठो तूर लिया जाए जल्दी से, लेके भाग चला जाए। हाँ, हाँ, दखिनाही, चलो। लेकिन दखिनाही, तोहार कटहरवा बहुत बड़ा बा हो, एक ठो तूर तो लिया गए। हम सोचत हन एक ठो हम और तूर ली का? आ जाओ बड़की जिज्जी, बड़ा छोटका, तुहे के बड़का चाही तो चली घर तुहे ले ली, वैसे भी हमरे कम परिवार है बड़की जिज्जी, तो तू छोटके हमें दे दियो, बड़का तू ले लियो। और चलो बड़की जिज्जी, ऐसे पहले उ ललकी भतार काटी आई जाए, जल्दी से निकल लियो हमार बड़की जिज्जी। और यही छोटका बड़का देखे के चक्कर में बजबू तो अब एक्को न हाथ आई। और औते हुए बड़की जिज्जी, जानी कि ना एका रोज आवत ही, दिना भर ही रखावत ही हमार बड़की जिज्जी। और चलो निकल चलो, ले लू तू ही बड़का। सही दखिनाही, हमें बड़का दे देबू तब ठीक बा, चलो। अरे ये मोरी मैया, ई हमरे कटहरवा के पेड़वा लगा दुई मिली किए हो दादा। कैसे का कटहर तूर तूर लइके जात ही देखो। हमें शक रहा कि केहू ना केहू पहुँचा होई। कन्हिया बहुत जनी देख देख मुँह बाई हैं, लेकिन देखो हम नाई जानत रहन यस की पहुँची जइहैं आज। यस चोट्टिन ही हमरे गाँव के मेहरारू कि हम का बताई, हमार जीव आजिज होई गया बा। हे, हे, रुकी रही, जाई भर ना, हम आई गई। बहुत जोर गुस्सा आज हमरे लाग बा, रुकिए रही, भागी भर ना। आही रे मोरी मैया, हम तो कही गौवा कौनो मेहरारू हुए, ई तो मोटका जिज्जी आ दखिनाही पहुँची, यस तोहरे दुई जनी चोट्टिन ही हो ललका दखिनाहा मोटका जिज्जी। जाओ दादा, हमार जीव आजिज होई गया। मैं तनी तनी शक रहा कि तोहरे दुई जनी हो, लेकिन हम सोचन कि जाए दियो, उनके दुई जनी नाई आई है, लेकिन दादा यस चोट्टिन तोहरे लोग हयू कि हम का बताई, हमरे बहुत गुस्सा लाग बा, एतना जाने नहीं बात दखिनाही तोहरे दोनों जनी के ऊपर। अरे ललका, ई तोहरे पेड़वा रहा हो? नाई जानत रहन बहिनी कि तोहरे पेड़, उहे दखिनाही से पूछत रहन कि केकर पेड़ भला हुए, बहुत फरा बा तो कहन ला एक ठो तूर ली। हाँ, हाँ हो ललका, बड़की जिज्जी का ना हमही के नाई पता रहा हुए, बड़की जिज्जी हमसे पूछत रही कि केकर पेड़ हुए, इही नाते हमन एक ठो तूर लिहन, और तहार जान हुई तो एक ठो और तूर ली, एक ठो और तूर ली। का हो ललका, तहार पेड़ा हो, तू हम लोग को तो देबे करत ही कि नाई? तू थोड़ी गुस्सा हो, एक ठो और तूर लिया जा बड़की जिज्जी, ललका कुछ नाई कही है। हो देखो भतार काटो लोग के काव कही, एक ठो और तूर लियो। इहे ना हम धराई तो लोग एक ठो और तूरे दी। कल ले हमार कटहरा धई के और चलिए जाओ, नाई हमार पारा बहुत हाई बा, आज तो लोग के का करब हम खुदे नाई जाए। मने देखो कस कहती है, हमें पालिश ना लगाओ, हमार बहुत जीव जरले बा आज। अभी ने खाना पानी बना जल्दी जल्दी औते है कि चली देखी के पहुँचा तो नाई है। हियाँ दुई जनी पहुँची है भतार काटो लोग। कल ले धई दो ना, हमार बहुत गुस्सा लगते बा हमरे पे, ई कुछ ना कुछ हमरे मुँह से निकरी जाए, इतना जाने हुई। कल ले धई दियो मोटका जिज्जी, अब तू दखिनाही ज्यादा ना तू हमसे बनाओ ना। अब भैंसियो तू कल ले धरो दोनों जनी। अच्छा हमार बहुत अब का बताई दिए हैं तो जर गए बस, रख के चलिए जाओ, यहीं तो लोग का भलाई बा। आ जाओ ललका, काव गरियावती हयू, अठू कटहर खती जात के अठू कटहर खती एतना गरियावती हयू बहिनी। आ लै नाई जे देतियू, एक ठू तोहरे निकरत ना, एक ठू के तूरी ले तो छोड़ लेतियू। यस नाई तोहरे शरम लागत है कि बड़की जिज्जी दखिनाही हमार पक्की सहेली हो तो लई जाए दी। आ देखा थी केस दुबरान जाई थे, कोफ्ता उफ्ता बनाए, बड़ा मन करत है, लई जाए दो, खाई ले बनाए बनाए के, का मार छुअरती हयू। हाँ हो ललका, बड़की जिज्जी सही कहती है, लै नाई जाए दियती। देखती बड़की जिज्जी कैसे दुबरान जाती हैं, और लै जाए दियो, बनाए खाए वाली हैं, तनी दियही लागी। तू तो निहायत बाटी बहिनी, छोरत है, माने हुआ था कि गौवा के दूसर हुए, जैसे तू है दादा। बस करो, बस करो, हम जैसन है बहुत नीक है। कल्ले में हमार धई दियो ना, अब हम मार वारे बताना जाने रे। और तू मटका ना, तू दुबराव चाहे मोटाव, हमसे कौन लेना देना बाय। और कल्ले में धई दियो हमार कटहरा, रुक जा, तो लोग ऐसे नाई मनबू। पहले मटका ना भैंसी तू ही भिड़ाई थे, रुक जा भतार काटो मटका ना, तुम्हें बिना मारे छोड़ब नाई आज हम। और दखिनाही तू, तुम्हें तो पहले रुक जा, पहले अन्ने भिड़ाई तब तोहार वसरी याद रुकी रहो, तो लोग के आज छोड़ब नाई, बचो हमरे मुँह कस तोहरे दोनों जनी अब। बोल ले मोटकी भतार काटी, अब बोल, फिर हमार कटहर ले जाबे, एक ठो और दी, और दी एक ठो कटहर तूर के तुम्हें। भतार काटो लोग इतना मेहनत से लगाए रहो, रखाए रहो, आया के तूर के ले जाती। और ये दखिनहिया, तहु मारे परी, रुक जा। बोल मोटकी भैंसिया, ते फिर अइबे? अरे नाई, नाई हो ललका, छोड़ दे दादा, हमार अखिया अखिया फोड़ दी दादा, छोड़ दी, अब हम नाई अभी है। दखिनहिया लइके आ रही दादा, नाई हम तो अपने घरे चिपाई मार के जात रहे सूते। ये दखिनहिया भतार काटी लायक हम ही फंसाए दी दादा, इतना जोर मार खाए, गाँव भर में मुँह देखावे लायक नाई छोड़, नब्बे घर पूछे तो का बताई, छोड़ दियो हो ललका, अब जौन बचा खुचा इज्जत बा उहो ना ले बहिनी, छोड़ दियो, जाए दियो, हम नाई आइब हम। करे दखिनहिया तही लाए है, रुक जा तहुक बताई थे। अरे नाई, नाई हो ललका, हमें ना मारे, हले अपन कटहर ले बहिनी, हम जात हई, भाग लेत हई यहाँ से, हमें नाई मार खाई बहिनी, हले ले जा अपन कटहर उठार। हवा बहाई दिहन बहिनी, लई जा, हम जात बाटी अब। अब भागली दादा, नाई अब हमू मार खाब, जल्दी से भागली। हे सुनो दखिनाही, भागे कोशिश करी भर ना, तुम्हें आज हम छोड़ब नाई, इतना जाने रही। का हो ललका, मारे मारे करे, धई तो दिहन बहिनी, हम भागली दादा, नाई सही मारी आज हम। हे, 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 भाग ना दखिनही, आज चल तोका घर ही बताई। और मटकना तू तो अघाई गई, और चलो दखिनही चक्कर में चोरी करे, अघाई गई तू कस के, और ना तन के घर ही बताई हम। देख लियो कैसे भाग लिहे। चलो तोहरे घर ही बताई थे हम, दखिनहिया भतार काटो। चलो बहिनी, शुक्र है ऊपर से छूटिस तो। हाँ, हाँ, ललका जाओ, दखिनहिया मारो भतार काटी, हमें लइके आके फंसा के भाग लीस दादा। इन्हन के कहे कहूँ जाए लायक नाई बा। चली हमहूँ घरे मलहम पट्टी करी, मुँह देखावे लायक तो नाई रहि गएन दादा।